जहाँ जगह खाली मिल जात जइहें, त हाथ गोड़ तोड़ बैठाए दे। जहाँ नाय तहाँ मनमानी छोड़ दइहें बकरी, जेकरे नाय तेकरे में चरत रहे, चाहे धान रहे, चाहे जोंधरी रहे, जौने रहे, तौने चरत रहे। आज इनका खाली सबके खाली। बे, कौन है बे? अबे अंदर आ जा। ये चला कर आँखिया फोड़ के जौन चला था, ऐसा लगे भगवान आँखें नहीं दे हैं। दू दू आँख बा तबउ। अरे भौजी, तू ही तो एकदम तापे तनी आवत हऊ, एकदम बुलत की नाई। का यहाँ पानी बा, नदी बा, बुड़त आहे? अरे बुलत, बुलत हऊ, डाली, डाली तिनाई। अच्छा, बुलेट? हाँ। बुलेट तो हर माई बहनी होई जाए। ए भौजी, तैथन एकदम थेलियन की नाई, एकदम गलमान हो। छड़िए ना गरमान है, खसियवा के ना गरमान है, तोसे का मतलब है? बात तो सही है। हाँ? हमार बकरी, मतलब हमार जौन धान बोए हई, धाने में और जोंधरी में, नदी गाड़े में बकरी छोड़ छोड़ हाँक दई है, कहाँ जात, कहाँ ना जात, ऐसे लगा उनके बाप बिगहा हो गए, जौन न तौन जात चल जाता है। हाँ, तो भौजी बैठ के लखावा कला, का कला इतना गलमान हो तब। अबे साले। ठंडा है, तू का करबा? हाँ? अच्छा दादा। तू हमें देखा था गरमान है हम? गरमान है? दा लथावा तू आपन, हम दात है। हाँ, एक मिनट, हाँ, तू कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है? अले, तू ताने ओली दात ले भौजी। ई बतावा, जौन तू बकरिया रखे है, उ बकरिया कहाँ जात है तोहार? तोहरो बकरी जात परत ना मारे? आय? खेतों में? नाही दात है। हमाल बांध त चलाई था हम। हाँ, काहे से तुहारे घरवा चारा बा ना, तू बांध चरइबे करबा। अले त हमले आमे त पेल है, उही के हम तात, तात लियाई त थी। हम पेड़ पे चढ़ के चरत है। अल तात त लियाई त थियाई थे हम, दानू। हमें पता मिला है, गजोधर छेड़ावत है, उहुक चरत है। और अपन ना माई भाई संभाल रखे रहा कर, हमरा खेत में न जावा कराए। आराम से ए भौजी देथा, तू जहाँ दात हो दात हम दो, हमाल बांध के तला त तला हम अपने धले देथाई, तू है तला। हम घरे न जाब देखे, हमरे खेत में न जाए चाहे, समझे रहा नहीं ते। हाँ, तो देतल पलत हो, ओते न बोले जाबू, हम्मे त मालत हो, देतल पलत भोथली वाले तो ओते त माला। भोसड़ी वाले तू बताए सा, हाँ। चुप रहा था। तौन बताए थे, तौन बताए थे। आ, उ गौंगम के रहा एक मिले बताए हाँ, सा। गौंगम बताए थे, न भोथला वाले माल देवे अगर बताई है, तो हमार बोतली दिन भर बानी ला तो दुआले बताओ थे बोतल बुद्धि। वाले के बाद में मारा पहले बोले सिखला। हाँ, तो बोले हमले आवत है। बोले दा आवत वही है। पता, बात दे, समझावे, दे, दे, आधा दे, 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 दे पतलू और वो ते मालू। बात आधा समझावे, एकरे कोठा वाले के मारे चाहिए। हाँ, तो पहले अपन देख ले, तो मिल जाए ना। अगर ना बकरी, अगर हमरे खेते में तोहार बकरी पड़ जाए, तोहार हाथ गोड़ मार के, तोड़ के बैठाए दे, आराम से उठा हाँ, हाँ, दा, तू पहले अपन हाँ। थमाला आई ही। दीदी, ए दीदी, हे भगवान, ई दीदी से तो हम अपने एकदम परेशान होइ गए हैं, उनके खोजत खोजत। पता नहीं कहाँ चली जात हैं, इनकर पता ही नहीं चलते। दीदी? हाँ? ये क्या है? ई हमरे ओढ़नी में का लगा बा? ई हमरे ओढ़नी में हग के देस। ई जरूर उ नदी गाड़ा बुढ़वा के काम होए। एक तो हम इनकरे घरे जब से आई है ना, इनकर उ छिनार बकरी हमके इतना परेशान कई के धरे बा कि ऐसन मन करत है आपन गला अपने हाथे दबाई कि आपन हाथ मत कन्नी काऊ कहत है। कुछ भी होत होई, आपन जान दई दे। ऐसा मत करो और मेरी ऊपर जान। से ई दीदी के बुढ़वा नदी गाड़ा ना, हग पोक के हमार जीवन एकदम जान ला ना कि उलझन में डाले रहत है। बतावा अब हाँ हम काले इतना बढ़िया अपन ओढ़नी धोए के डाले और ई मरियौना हग पोक के गन्हवाए देस। एक काम करते, पहले चल के अपने दीदी के खोज ले, ओकरे बाद एके नदी गाड़े के बताई हम। एक तो अपने दीदी के खोजत खोजत हम इतना परेशान होइ गई है ना कि अगर ये एक दइया घरे से निकल जाथिन तो जान ना ऐसा लगे कि पताल लोक में चली गई हैं, मिलबे नहीं करतीन। एक तो भगेलुआ के घरे चली गए, टनटनवा के घरे गए, यहाँ तक कि बलात्कारी बब्बा के घरे हम चली गए, लेकिन वहाँ दीदी ना आए रही। आखिर गई तो गई कहाँ? अपने मड़इयो में देखे हैं। हे भगवान, ई हमार दीदी न पता नहीं कहाँ चली। ई तो गजोधरा बहाई। एक काम करत हई, एके बुलावत हई और एसे पूछब। ए गजोधर! आय! अली, ई कैसन थलुआइन हम्मे बुलावत हई? कैसन खड़ा है, यहाँ आवा। हाँ, आवत हई। एंतल दीदी हमें माले लाइन कई दाने वही बिना बोलावत हन तो। अरे आइबा। आई दे, आई दे। काले तात हलवाइन, तैथन हमें बोलावत हऊ? उ कुछ ना, ऐसे हाल चाल लेवे बदे के, हमके यार तोहरो हाल चाल पूछ ले। लागत अपने, हाँ, लेकिन उ तो एतल दीदी वहाँ मिली नहीं, यहाँ थो मिल। तू तो नहीं, वैसे बतावा, तो हाल, मतलब, ता हाल चाल है? हमार हाल चाल ठीक बा है। तू आपन बतावा, तोहार हाल चाल कैसन बा? हमला ठीक हउवे। लागत इनहू हमले तक्कल में हइन का? अबे साले। कुछ कहा है का? नहीं, दांत लहे ना, ऐथे दांत लहे दुतानी पे, त, अच्छा, दुकान पे जात है? हाँ। ऐ तनी हमार एक काम कई देता, तोहरे गोड़े गिरत है। अरे, तलुआइन, दोले दिन दिला तू, इतना बढ़िया हउ तू, दोले ना तू, एक ताम ना, दुई ताम बतावा, तोले लिए एकदम तैयार। ना, हमार एक ही काम बा है, बस वही हमार एक ही काम कई देना, तो जान लेना कि हम काऊ देई तो, देखा, देवे लाए तो हमरे लगे कुछ नाई बा है, लेकिन अगर जौन तू मंगबा ना, हम तोहके दे देबे। अरे, लेकिन हमार एक काम तू कई दा बस है। ऐथे काहे कहत है? तोहले पास बहुत कुछ देते, तौनो टेंशन ना है। तू ताम बताओ, ओतले बाद हम तोहते दौन माने ते लहे मान लेबे। कहीं तोहार नजर हमरे मोबाइल पे त नाई बा का? नहीं। ए, ये हम अपन मोबाइल ना देब जाना, ना काम करबा चले। तो हाँ, तू ना, ना। तोहे दे देब तो हम अपने बॉयफ्रेंड से कैसे बतियाब? अरे थोड़ा तोहर न मोबाइल ताहे हमें, न पैसा ताहे हमें, थाली ना, दवन मानब उहे दे दू, मतलब मोबाइल पैसा थोल के। मोबाइल पैसा छोड़ के हमरे लगे और कुछ हबे ना करे कि हम तोहके दे दे। तरा तू ताम बतावा, हम तू दे तब मानने भाई। अच्छा चला काम कर देना, ओकरे बाद तू जौन मंगबा ना, हम तोहके दे देब। हाँ। कही कि ना कही? अच्छा बताई ना। हाँ। करबा ना? तुरंतई तलब तू थाली बोले, एकदम पक्का तुरंत। वादा करा। अरे वादा तलतई। हाँ, छोड़ा तनी हथवा। हाँ, हाँ। कहत है ना? हाँ। अरे तनी हमार दीदी ने, हाँ। ओके खोज लिया उता, हमार दीदी पता नहीं कहाँ चली गई बा। हम एक सुबेरा से ओके हेरत हेरत ई जानला ई टाइम होई गवा। बात इतनी थोती थी बात, तोले दीदी ते थाली तो दई था। अबे साले। आय? का कहा है? अले उहे तोले दीदी तो दई था ना। खोजे के बा है। हाँ, उहे तो मौत आते तो दई थी। कहा तू? तो है। हमरे दीदी के खोजे के बा, खोजे के बा। त हाँ, वही, वही, हम हो त, मतलब, हम तोहरे दीदी के तुरंत लियावत है, हाँ। लेकिन तब तू दवन मांगब, तुरंत देबू ना? अरे, काहे के ना दे, तू मांगा, लेकिन पहले एक शर्त बा, अच्छा। पहले तू काम करबा हमार, ओकरे बाद ही हम अरे, तुरंत, तुरंत तोहई, लेकिन अपने दीदी के सामने ना, हम आले, मतलब, देते ना, आले मांगब तब दू ना। हाँ, ठीक बा, कोनो बात ना। लेकिन एक ठे बात कही ना, हमरे दीदी के तनी जल्दी से खोज के लियावा, काहे के ना, हमार जौन बोकरिया बा ना, हाँ। उ चिल्लाता कब्बे के, और उ दीदी आए, उहे ओके संभार सकत है, हमरे बस के नाई बा कि अले तुरंत हम दुताने दांत ले, दुताने ना दांत है, तोले दीदी के पहले तो मतलब, नियाय के आवत है, हाँ। तब हम दाबे ना, हाँ, ठीक बा। दुताने, ठीक है, ठीक बा, ठीक, जा, ठीक, तोहरे दांत है। केहू ना हाँ, जा। दांत है। हे भगवान, जना एक खे बला टली, पगला आइ गवा रहा, जना कह दिहा, अब पता नहीं 100-50 रुपया मांगे त एहर ओहर कह के आपन दई देबे। पहले दीदी आई जाए, एक काम करते हैं, मऊ चलती तब तक बोकरिया के लगे, और नहीं त हरामजादी कतो भाग ओग ना जाए। हमरे खेते डाँड़े पे लौकी है ना, और जो उनके घरे सोरहन आए, देख ले वो रहा, उफाड़ ले यहाँ अपराहन लेके। ए भौजी, एक मिनट। हाँ। तोहाल बहिनी कहीं न दा हमले दीदी के तोद लिया, वही आए है, मतलब ना, वो तब तो तोदा तलाहिन, तो ही ना पाइन। तोदत रही, तोदत रही। आई कह दे हमसे जिन मिला करा, जिन बोला करा, और जो हमारा रास्ता, मतलब, रोका करा, और कहूँ देखा करा, तुरंते दूर हट जावा करा। और तू आज फिर मिल गया? ए भौजी, तब तो पलथान लहिन तोहे तो, मतलब, वही बोलाइन, बोलाइन तोहे। बोलाइन, बोलाइन, चला, चला देखत है। हाँ, हम दुकाने तल तल है, हाँ, चला, चला, आवा। मुँह चलते देखत है। चला, अब बर्तन त रखाई गवा, अब काउ रहि गवा बाहर करे के? अब है त इतना सारा इन्हन पड़ा है माजे धोवे के, का करी हे भगवान। जब से आई है ना, तब से हम एकदम परेशान होइ गई है यहाँ। कतौ बोकड़ी से परेशान, त कतौ बुढ़वा से परेशान, त कतौ बर्तन से, त कतौ झाड़ू पोछा से। अरे भौजी, तू ई बताओ रे। दिखाई नाहीं देत का तोहरे? ए, तोहर दीदी थैली ने। ले। ओकरे, ई बताओ। ई बताओ दीदी। का कही है? हम चाहे कुछो कहे होई, ई बतावा, तू अगर घरे से निकल जात हू, तो तोहार पता रहत है कि तू कौने ई बतावा, तू कुछो कैसे कहे रहबू? आय, कहू जाए का तोड़ लिया? आय, कुछो कैसे कहबू? आय, बोले बुद्धि नहीं ना? हम देखा थलुआइन, हम बतावत है ने, तू तहु है ना, ददोदल यहाँ आवा, दा हमले बहिनी के तनी तोद लिया, वही जाए हम तोद दे, मतलब, वही। तो ये उल्टा सीधा जिन बोला कर, जिन ठोस करे कर, जिन करवावा कर, लेकिन का कर तोर सुनाए? एक बात कही, हमके त कहबो कि तई मोटबरधा है, तोरे बुद्धि नाई बा, और सही लेकिन बात है। आज पता चल गयो कि सबसे बड़ा मोटबरधा और बैल बुद्धि के बा। के बा? के बा? तू। हम हई? आय, हम हई? अब पूछा कैसे? कैसे? ई बतावा, जब तोहके पता बा कि ओ तुतुरहा हैं और तुतुरात हैं, उनके हम कहे कि गजोधर, हम तोहके जब सुबेरे से हेरत हेरत परेशान होइगे, कतौ नाई पाए, तब गजोधर मिलेन, तब इनसे हम कहे, "गजोधर, हमरे दीदी के खोज लियावा, अगर तू खोज के लेहे अइबा, तो तू हमके जौन कहबा, हम तोहके दइ देब, मतलब 100-50 रुपया इधर उधर कइके दइ देब हमरे दीदी के खोज।" मतलब, खोज लिया, तोड़ लिया, सब कुछ। हाँ, तू है तब बता, तो कितना हेर लियावा ना, कौन जगह खोज लियावा, काहे के? हाँ। अब हेरे में और खोजे में अंतर का कैसे बा? ना अंतर बा? हाँ, नहीं, हेला के दवन हेलात तीन ओके, हेलत है ना? हाँ। हाँ। तू रहवे छिनेरा बने, उस तहू है। ए, चोद रहे। ए, थलुआइन, 1 मिनट। का भा? यहाँ आवत है, ये बात ला। 2 मिनट रुका, 1 मिनट में आवत है। हाँ, जौन बात का कहत है? का भा, बोला। ए, थलुआइन, ई त हत ले, तू वादा त ले लहू ना कि तू हमले दीदी के तोद देबा त अबे साले। मतलब उहे। हाँ, उहे खोजबा त। हाँ, त तोहे जौन मंगबा तौन देबै। अरे त ई बतिया तू उहो कहि सकत रहा, इहाँ कहे कौन जरूरत रहा है? देते ना, हम न थलुआइन, बहुत दिन थे तोहते ना, बहुत दिन थे एकदम तोहते, दब थे तू यहाँ आई हो ना, तब ते तोहते हम प्यार करी थे। और ने, अब ना, तू वादा त ले लहू ना, जौन मांगब दे। अरे, तो वादा करे रहे, तो हम तोहके ई कहे रहे कि 100-50 रुपया मंगबा, तो हम तोहके दे देबै। नहीं, थलुआइन, हम एते थाली आज चुम्मा दे देबै। चुम्मा? चुम्मा लेबा? चुम्मा? चुम्मा लेबा? चुम्मा लेबा तू? चुम्मा, चुम्मा लेबा? ए, चुम्मा लेबा? भौजी, नहीं कहे लाइन की दा, तोहे तोद लिया, कसम से दीदी। देबै, तोहे जौन मांगबा। हम ऐसे तो नाहीं कहे रहे। वो हम सुनत रहे, वो कहे से 100-50 रुपया दे दिए। हाँ, ई कहे रहे। प्यार करा था, आय? प्यार करा था, प्यार करे लायक बाटे, आय? बाटे? दाब तू कहियो दाब तोला दीदी तोदा कबो न तोदा हम। अरे तू भाग के जाता, तू का खोजबा, अब तोसे खोजवाइबे न करबै हम। आज बाद ना तुतुरहवा ना घरे आवे पावे, और जिन बोली, और जिन खोजी खोजवाई। नहीं त ना, ये बड़वा उठाए के, और इतना, इतना मार मार तहु जान जावे, समझे रहे। हे देख दीदी, तोसी तो हम एकदम परेशान होइ गया है। ते हमसे ना, हम तैसे परेशान होइ गए हैं। और हम आऊ तोहसे और तोहरे हऊ हगनहवा बुढ़वा से परेशान होइ गए हैं। एक तो नदी गाड़ा इतना बढ़िया काल ओढ़नी धोई के हम आपन रखे रहे, जाए के मर गयो ना, वही में हाग दे है। ओढ़नी में? अब पता नहीं हाग के ओमे गाड़ पोछे बा कि का करे बा है। ओढ़नी में हाग के गाड़ पोछे बा? और का बा, देखा गरवा पे टांगे है, कुल मजे कपड़ा बा, वही पे धरान बा है। चल जाए दे, धोई ना आओ। के धोई ना आओ? तोहार बुढ़वा हगे बा है, तू लइके जा धोआ, हम ना धोई। हाँ, ठीक हो, हम धोई देब, लेकिन तै के ना रहे को तो जो घरे। आय? जो। ओ, काहे ना रहबै? आय? हाँ। जब तै रहबी, तब हमें काम करे के पड़त, का जरूरत तै रहबी? हाँ, तो तोहार बुढ़वा हगे से काहे के बतावा, नहीं तो अपने बुढ़वा से धोआवा, हम नहीं जाने। दे, ओढ़े फेंक दे, ओढ़े फेंक दे। अच्छा, कुल बात छोड़ा। हाँ। सबसे पहला नंबर, हाँ। अपने हऊ छिनरिया जौन तोहार बोकड़िया बना हरामजादी, ओके लेके जाओ, फिर गरमान बा। फिर गरमाई गई? हाँ। एक काम कर। 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट, एकदम चुप। काऊ? अभी जिन कह दू कि जो तई लेके, हम ना जाबो के लई होई के। तई के कहा ले जाए के? तई जिन ले जो। चल, अब चली, हम ले चलथी ना। ताकि खाली संगे चला खाओ। और आज ना बुढ़ऊ जौन है नदीगाड़ू के, उनके ऐसा ठंडवा देब, ऐसा ठंडवा देब, उनहू जान जाइए। जौन बकरी गरमा गरमा रोज, मतलब ठंडवा ठंडवा देत, रोज गरमा रहा तू रंडी। चल, चल तके ले चल थी। हे दीदी, तैयो बुढ़वा कैसे ठंडवा दे? ऐसे, ऐसे ठंडवा। अच्छा, चला ठीक बा, हम पूछत रहे तो आऊ है बड़ी। हाँ, तो पूछत रहे, बताई दिहे ना, चल। ए दीदी, बोकरिया के आपन, नाई नानी नाई, तोर बुढ़वा लइके आए का पीछे पीछे? बुढ़वा नाई, पहले चल बुढ़वा के यहाँ, काहे बुढ़वा के यहाँ, जौन खसियो बकरिया वाला बुढ़वा बा, पहले ओके चलब ठंडवाए के, ओकर बाद तब उ खुद आपन खसी लइके यहाँ बकरी ठंडवावे। अच्छा, एक ही बात बताओ दीदी। हाँ। जब तू ओके ठंडवाए देबी, तो उ कैसे अपने बोकरिया के ठंडवाए? लुगाई खुद खसी ठंडवावे ना, बहन चलब ना, उनके लतियाई बाज, आज उनके मारब बुढ़ऊ के। अच्छा, तो वो खुद लतियावे के? दौड़त के लेके यहाँ खसी के बया पर। अच्छा, ठीक बा, हम तो कुछ और ही समझत रहे। आवत है। आओ। अच्छा, ये बताओ बुढ़ऊ, आय? तू अपने खसी का खियावत? बैगन। कैसन काव खियाइत है? अरे उहे पूछत का जवन खियावत, खियावत जवन होबा, बतावा। उहे बतावा का खियावत हा? लागत तुहू सब खसी वाला बिजनेस फाने जात हो का? खसी वाला बिजनेस फाने नाहीं जात है। हाँ। तोहार खसी ऐसन होइ चुका बा, तू ओके पता न काव खियावत है कि कौनो भी बोकरी ठंडवा, लेकिन बोकरी ठंडावे के गरमाने। काव खियावत है? अरे, तो का कही जात है, ऐसन कौनो बोकरी आज तक भवई ना करिन, जौने के हमार खसी ठंडवा सब ठंडाई न, यहाँ तक अच्छा, कि और यहाँ तक कि ना, यहाँ तक कि का, हमार बकरी खुद, हमार बकरी खुद गरमान बा। अबे दीदी कई महीना पहले लइ गई रहे। महीने ना, 15-20 दिन भा। 15-20 दिन होता अपने बोकरी के तोहरे यहाँ से ठंडवाई के लइके गई रहे। तो तू आई रहू और का कही जात है, एक तो तू रहा लड़का आई रहा तोहरे साथ में। हाँ, उहे चुचुरा जो धरा रहा। हाँ, हाँ। अरे तोहई का पता, तोहई सबके पहिला नंबर तोहई सबके बताई दे, हमरे ई खेतवा में आई रहन सब जने, यही जंगलवा के लगा आई रहन सब। का भा बोलता ना? सुना पहिले, आई रहन ई का कही जात है, घास छोले ना, जैसे मेहरारू कुल रही, दौड़ के का कही जात है, हमार खसीवा वो नहीं का भिनवाई दी। तोहई अबहीं बोकरी। तोहर माई बहिनी बची है ना? तोहर माई बहिनी बची जैसे तू सब जौन बतावत हऊ। जवन खसी नदीगाड़ा नीच छिनरा हमरे बकरी ना ठंडवाई पावत, उ बकरी ना ठंडवाई पावत, और मेहरारू कैसे ठंडवाई देसु? बात तो सही है। जैसे बतावत है तोहई सबके। जैसे बतावत है यार, तू कैसे बतावत है? उल्टा ही झापड़ मारब ना मुँहे से, अब हाँ, थूक निकल जाए तो माटी ले लेबा। थूक निकल जाए। वो बड़ा तो आया थूक तो वैसे थूक सकित है, लेकिन तू सब बात बतावा, केथा बिना आई हऊ? दीदी रे। एथा बिदाई है। मार अब तक। बकरी हमार गरमान फिर से। और पैसा ले बिना ले लेबा, लेकिन ठंडाए कहिया, और कहिया बियाए, और कहिया बच्चा दे, कहिया हम बेचब। और कहिया पैसा कमाब हमने? बतावा, ई तो तू तो आराम से कमाई लेत है। रोज पैसे पावत है, रोज नंबर ही लेत है, 200 के, 100-100 रुपया के, 500-500 के। सुना, जब पहले ही बताओ हमें, त कहिया आई है? 15 ही दिन भा बहिने। हाँ। तो 15 ही दिन में ओकर पेट फूल जाए, जनाई जाए, कु गाभिन। तो के गाभिन बदे कहा था? ठंडान काहे के नाई? उ गरम बा। बोलत फिर। चिल्लात फिर वैसे ही। तो चिल्लात कौनो जरूरी है? खाना पानी न देहो बा तब चिल्लात होए। अच्छा, तू आई के हमरे घरे देखत है, खाना पानी नाई देते। चढ़ के आई है, कहाँ से खाना पानी ना पाए होए, आय? ऐसा लगा बनाई दे का खाना ओके? अच्छा, ई बताओ, अच्छा, ई बता, तोहरे कई लड़का हैं? एको नाई। हाँ? एको ना है? नहीं। अबे हमरे दीदी के नया बियाह भवा, साल 2 साल बियाह भए भवा बा। अच्छा, ई बताओ, अगर हम तोहरे साथे अब सुहाग रात मनाई, तो का बिहाने भर लग तोहरे हिम्मत कैसे भा हमरे साथे सुहाग रात मनावे के? कैसे भा? तू मनावे कैसे भा? मनावे कैसे भा? अच्छा, पहले सुन। मनावे कैसे भा? मान ले, ठीक है, जैसे का कह जत तो पहले तो तू आपन ना है गमछिया निपोरिया ना ढंग से बांध ले, जौन बार बार छूटी जाता। अच्छा, ई बताओ, कितना दिन पहले तोर शादी भय है? अबे हमरे दीदी के बियाह 1 साल और भर होता है। अबहीं कहत रही 2 साल, अबहीं कहत रही साल भर। हाँ, वही साल 2 साल। कहाँ बियाह बतिये भा रहा कि जो साल 2 साल? जैसे बतावत है कि, अच्छा, तोरा आदमी कितना दिन घरे रहा? जीजा कहाँ रहबे करत हन, बियाहे के बादे निकल गया रहन ना। 2, 3, 2-3 दिन रहेन, हाँ, 2-3 दिन। हाँ, 2-3 दिन रहेन तोरे साथे, तब वो आज तक अबहीं तोरे लड़का ही ना भएन। हाँ? लड़का होई, कहाँ से होई? हाँ, कहाँ से होई? जैसे बतावत है, अच्छा छोड़ू कुल, काहे के मतलब जो अपन बोकरी लिया, हम फेर से ठंडवाई देते ना हैं। हम बकरी ना ले आई, ले चलबा तू अपन खर्ची खुद उहाँ। और अब जइ दइया हमार बोकरी गरमाए, तइ दइया तू अपन खसी लइके हमरे दुआरे और हाँ, जौन पैसा देहे रहे पहिले वाला, वही पैसे में ठंडवावे। और काहे के कि तोहार खसी काम करे ना, अगर तोहार खसी काम करे हो तइ के हम बतावत है, तहूँ समझ ए पतोहिया के बुढ़वा, जितना कहत है ना, उतना चुप मार के सुन ले। हमार बुढ़ऊ ना है। आज पतोहिया कहत है तो बुढ़ऊ भएन ना। हमार बुढ़ऊ ना है। तोहार ना है, बगले के तो है ना। बगले कोई नदिगाड़े बुढ़ऊ हमार थोड़ लगे। हाँ, वैसे भी सही है कहत है। एक काम सुना, का नाम बा तोहार? पीके दादा। हाँ, ए पीके दादा, सुना, अरे जौन अगली दइया पैसा देवान रहा ना, अब वही पैसा में चुप मार के ठंडवाए दी, गरमवाए, नहीं, ठंडवा, हाँ, और अगर एको रुपया एक्स्ट्रा तू मांगे, तो ये जल ऐसे तोहर कॉलर पकड़ा और ऐसे ही हाथ लगा, चट से मारब, तोहार दांत और अगर नहीं ठंडान हमार बकरी, तो तोहके आए के बाद हम ठंडवाई। ए दीदी, ई बता, तई नदीगाड़े बुढ़वा के ठंडवइबे, ऐसी ठंडाबे, तो तोके काऊ कही सब, हैं? अबे तो हम बोकरिये के छिनार कहत रहे, तब तो हम तोहू के छिनार कहे लागब। ई कहे है कि बुढ़ऊ के हम ठंडवाई, बुढ़ऊ हमें ना ठंडवाई। अरे तो मतलब वो उहै भवा ना। मतलब वो ई भा, के कहे ठंडवावे के हम, के कहे ठंडवावे? अच्छा, हम कही बुढ़वा से ठंडवाइबू तो हमार जी पागल है, बकचोद नहीं ते। तबे कहे मोर बुद्धि कहते है। ए दीदी, बुढ़वा काहे के रोवता? एक काम करा, तू सब जा, जा अपन बोकरी लेके आवा। हाँ, जब तक कहबू तब तक ठंडवाई। बोकरी लेके ना जा, इनका खसीवा लेके चला। चल, चल। अरे नहीं, हमार वही धंधा बिजनेस, तू सब धंधा बिजनेस खोले है या, तो ऐसे सबके चूतिया बनइबे, झूठ बोल बोल के, खसी ठंडवा। जब तो ठंडा में ना करे तो हम का करी, हम ठंडवाई। ठंडवाइबा, हाँ, तब न ठंडाए। ठंडवावा। बोला। अबे कब बुढ़ऊ ले ए दीदी, एक काम कर, इनका खसीवा कौनो काम के नाई बा, अभी बुढ़वा के लेके चलतई। हाँ। के था बिना? ठंडवा बोकरिया ठंडवा बिना। अरे नहीं, देखा, हम सही बताई, हम बोकरी नहीं ठंडवाइत। अरे तो अब सीख जा। हाँ? मेहरारू ठंडवावा था। हाँ, कहबू तो तोहे दुनो जने ठंडवा के बोकरी ना। मार भोसड़ी वाले, जल्दी मार। दीदी, अब तई, मार। अब मारे के तई। मार। जा, तखन का अब लगा, जा। अब इनके खसी छोड़ ले जा, खसी छोड़ ले। कहाँ बा रे बुढ़वा तोर खसिया? अब एकदम से ले चल ना देब, अब एकदम से ना देब। एकदम से ना आई का? अगर उ खसिवा के आँख उठाए के देखी ना, तो इनका अब ये निकाल ले हम। नदीगाड़ू, एक काम कर दीदी, एकर तई खसी लेके चल, और जैसे ही घरे में लेके जात है ठंडवाए बिना, सामने ना ठंडवावत ना, वैसे अपने बोकरी के ठंडवाए के और एकरे खसिवा के अपने एकाए वाले मड़ई में बंदर डाल के और ताला मार दे बहरे से, और जब तक आपन बोकरी बियाए न जाए, तब तक एकरे खसी के बहरे निकाले मत। और हाँ, बुढ़ऊ ने हमें धंधो चालू कर देवा होई। अरे दीदी, तई तो बिल्कुल सही कहत है रे। और जौन ई बुढ़ऊ लेत रहा 500 ना, हमन 400 लेब। हाँ, अगर कम दाम देबू, मतलब कम दाम लेबू तो ज्यादा मनई अइहीं। वैसे फ्री के खसी है, कौन पैसा लगता? एक काम करा। और उसे भी हमने खियबो करब, जौन चाहे कमजोर होए, चाहे मर जाए, उसे हमने साथ एक काम कर दीदी, जो फटाफट खसी, ए, चुप रहा। ए दीदी, जो फटाफट खसीवा लेके आओ, हमनी बुढ़वा के हाँ। हाँ, हाँ, पकड़े रहा था। अरे नहीं। पकड़े, छोड़ी जिन। सुना पहिले, हम ई कहत हई, अगर तू सब ओके वैसे ही ले जाए के घरे में बंद कर देबा, तो जब उ कमजोर हो जाए, तो चढ़बे न करे तोहरे बोकरिया के ऊपर। ओकर टेंशन तू मत ला बुढ़ऊ। ओके ना, एक टाइम खाना दे देब हम। अब एक टाइम अगर जे पाए ना, तब वो तंदुरुस्त रहे। ठीक बा? नहीं, ओकर मौसम ही ना बने। तू ज्यादा जानत है का? मौसम वाली हम दवाई लेके चली जाई, ओके दवाई खिवाई, ओकरे खूब मौसम चढ़े तब। जान तू, पहला नंबर, अगर पहली, मतलब पहली दाईं धनाए आए रहत है बोकरी, तब वो दुई तीन दाईं फलवाई देत है, दोबारा ना फले। लेकिन अगर पुरानी बोकरी रही एक आध दुई बच्चा वाली, तब वो मौसम ही ना बनाए बिना कम से कम 5 किलो चना खाए। हाँ, तो का दिक्कत बा? कौन हमार हमार घरे के खसी हउवे, मर जाए तो मर जाए, का दुई ग्राहक आए जइहीं, 200-400, 500 रुपया कमाए लेब हमने बस। अच्छा, तू देखा, तू तो थोड़ा समझदार हो, तो तोहार दीदी वा देखा हमार खस्सी लेके आवत है। एक काम करा, तू तो समझदार हो, तोहे 100-50 हम ना दे देबै, अपने दीदी के कह देही, छोड़ देही ना। 100-50 रुपया ना, तू कहा तो तोहे अबे 200-400 रुपया हम निकाल के दे देई, 100-50 का हमें मत लालच दा, ठीक बा ना? अच्छा, ई बतावा, तू हमरे गाँव में आई हो ना, हमरे गाँव में आई हो, अबहीं एक साल भय शादी भय तोहरे दीदी के, और तू आई के यहाँ हो, बताओ, तू हमार खस्सी लेके जात हो, अगर हम गाँव भर बताई देब तो तोहार बदनामी कितना होए? तो होए दा। अरे तो कौन हम चोरी छिनारो तोहरे बोकड़ी के लेके जाए के करत है, तोहरे बोकड़ी के साथे कौन सुहाग रात मनावत है, हैं? अरे तू जैसे बेईमानी हमरे साथे करे है, वैसे तोहार खसी हम अपने घर बेईमानी कौन करे है हम? ये अब चोरी, ऊपर से सीनाजोरी, बोलबा, बोलबा ज्यादा। अगर एक आखर बोला तो मार के तोहार बत्तीसी झाड़ देब। तो तोहरे चुप! एकदम चुप। अब बोकड़िया का हम तो चढ़वाए रहे, चुप रहबा कि नहीं? तो का करी? कहत है चुप होई के, चुप ना होबा, एकदम चुप, ठीक बा ना? वाह, हमार दीदी आई गई। एक काम करा, अगर यहाँ से उठ के कहूँ गया तू, ठीक बा ना, तो मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब और यहीं बैठा रहा और दोबारा अपने खसी का, मतलब कि दोबारा अपने का, अब उ हमने खसी होई गई बा, ठीक बा ना? अब दोबारा चल रे, चल, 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 वो बाहर है, चल। बन्हाई गई? हाँ, बान्हे, चल। अब देखा तू का करी तोहरे खसी के साथ हाँ, हम। हमरे दुआरे ना खसिया ने लौकबो जिन किहा, न तोहरे जैसे खसियो बंद कर रहा, वैसे तोहू बंद कर दे। वही खसिवा के साथे, तब वो खसिवा ना केहू पाए ते नहीं ठंडवाए। ठीक बा ना? अब आपन आदत सुधार ले दीदी। चल। चलते। रुक जा, यहीं पे एंड करा ई वीडियो। भाई लोग, वीडियो कैसन रहा? अगर तनको अच्छा लगा होए, बहुत मार खाए, तो लाइक कर दीजिए। बहुत मार खाए, एक पार्ट अगला बनाइब। उम्मा ये सब खसी लेके जइहें कहीं से, के यहीं एंड करब, बहुत लंबा नहीं हो जाए। अब यहीं एंड करब और एक पार्ट में ना कल ओके शूट करब। यहाँ से ये सब बोकड़ी लेके जइहें, ओकरे आगे कहानी हम एक स्क्रिप्ट करब। और जात जात यही कहा, फटाफट सब्सक्राइब कर दे जा और लाइक कर दे, एकर अगला पार्ट जल्दी ही मिले। और काजल के एक चैनल हो, काजल के भी सब्सक्राइब कर ले, काजल कीर्ति ऑफिशियल, जाए के खूब देखत जाए, सेम ऐसे वीडियो खूब पड़त है। तो लास्ट में यही कहा, मजा ले जा, एंजॉय ले जा, लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे जाए। तो कुछ ढील पकड़े लागू का? नहीं, ढील नहीं रहा, किरौना रहा छोट के। इन्हें सब किरौना ढील बड़ा काटत है, का करबा? वीडियो कैसन रहा? अरे, कौन पार्ट, मतलब, बीच में कौन, मतलब, का कहत है? हो गई। मतलब, कौन सा? बोकड़ी, बोकड़ी भाई। नहीं, कवन सबसे ज्यादा एमन का सीन बढ़िया लगा? हाँ, इतनी लंबी वीडियो में तोहे जौन भी सीन सबसे ज्यादा अच्छा लगा हो, कमेंट करके जरूर बतावा जाए ना भैया। हाँ, ओकरे बाद का कही जात है, कहीं से ई जंगले में आई आई, हम सब खूब मच्छर कटवावत है, आज ठंडा तेल लगाए वो है, ठंडा तेल लगाइल है, तब से मच्छर नाई काटत है। ठीक है, देखत जा, एंजॉय करत जा और अपन ख्याल रखत जा। Bye bye.